हे जिज्जी, एक बात नाहीं जानिउ है? का बा बहिनी ललका? अरे, जौन जनसंख्या नियंत्रण कानूनवा नाहीं आए बा, वही का लइके दखिनहा अपने मनसेधू से कटा जुद्ध किहे रही। ऊ काहे ललका बहिनी? जिज्जी, का तो जनते हो कि दखिनहा के चार लड़िके हैं और सरकार के नियमानुसार जेकरे दुई से ढेर लड़िके होइहैं, ते वोटवे न डारे के पाए। अब दखिनहा उनके मनसेधू यही बात का लइके जौन पटकी पटका किहिन कि का बताई जिज्जी। अब एहमा पटकी पटका करे कौन बात है बहिनी ललका? अब का बताई जिज्जी, अरे जात रहन वैसे, अब ये दुइ जने पटकी पटका खेलत रहे, अब वही हमहू छोड़ावे उड़ावे पहुँच गएन। अब बहिनी, दखिनहा जवन ढकेलाई ढकेली है हमें, ई तो कहो तनी संभाल लइ गएन, नाहीं गिरित हमरो भूभुन उभुन कुल फूट गए होत। ए, जाए दे तू बहिनी, तू ना जानी का करे हुआँ कूद परी दूसरे के झगड़ा मइहाँ। अरे, हिमें झगड़ा वगड़ा छोड़ावे ना जावा करो, नाहीं पता लागे अपन हाथ गोड़ तुरवाई लियो। का हो, तू दुइ जनी हियाँ बकछल्ला मारत हो? हुआँ घरे तोहरे लड़िके जौने जियब हराम किहे हैं हमार, मारे सुबेरे से हमार गति कइके धई देहे हैं। का है, का कही रिसियान बोलत है? अरे दादा, 2 साल से जब से स्कूल बंद होइ गवा है, तब से इन्हन हमार जियब दूभर किहे हैं, और तू कहा तू रिसियान बोलत है? अब थोड़ा देर पहिले एक ठो कापी दइके उन्हें सबका काम दिहन रहा कि लियो का खा ग घ बनाओ, छोटा बड़ा छोटी बड़ी बनाओ। ऊपर से ABCD के एक ठो पन्ना में लिख के दिहन रहा। कुल गोल गोल जलेबी बनाए के मारिन पूरा किताब कापी रद्द कइ के फायर फूर बहाए दीन। अब एकरे बाद खेले चल दीन। और हुआँ गए धूरी में लोटि आए। और तू बतावत हू कि हम रिसियान बोलित है। का कहो? धूरी में लोटिन है? अरे, नवा नवा कपड़ा मौसी के यहाँ पाए रहे हुए, आज पहिनाए रहे ना सबका। अगर ये सब धूरी में लोटा हुइहैं, तो अब चल के इतना मारब, इतना मारब, इतना मारब कि मारत मारत इन्हें इसका भरता बनाए दियब। अरे नाहीं जिज्जी, लड़िकन का ना मारियो, जानती हो ना, अरे हमहू सब लड़िका रहन, हमहू सब बदमाशी करत रहन, यह सोच के जाए दियो जिज्जी, लड़िकन का ना मारियो, लड़िकन का मरबू तो पाप लागे। देखो ललका, तू तो हमरे सबके बीच में बोलो ना, एका नाहीं जनतू, लड़िकन का संभारब कितना बड़ा कष्ट के काम होइ गवा है। 2 साल से चड्ढी बदलत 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 हमार हाथ खियाई गवा। और तू बतावत हू कि हमहू सब लड़िका रहन। अरे हमरे सब ही हमें लड़िका नाहीं रहन, हमरे सब जब लड़िका रहन तब का बतिये कुछ अलग रही। अरे भैया रिसियाओ ना, सब लड़िके बचपना में दुष्ट होत हैं, तुहू जौन बात करत हो। दुष्ट होत हैं? अरे, एमे लड़िके नाहीं होते। हमरे सब बचपन में जौन में लड़िका रहन कि दादा एक दाईं हौंक दियत रहे, तो घर मा में से गोड़ बहिरे नाहीं निकरत रहा हमार सबके। हमरे सब दिन भर वही घर मा बैठा गोट्टी भले खेल ली, लेकिन बहिरे कदम नाहीं निकरत रहा हमार सबके। इतना डरात रहन, और जो कहूँ गलती से बहिरे निकल गएन, तो मोट के सोटा धरे रहे, तेल पियाए रहत रहे। जवन सोटा मार दियत रहे कि 3 दिन दिया ऐंठी रहत रही नगवन घात। और तू बतावत हू कि हमरो सब लड़िका रहन। अरे भैया, अब उ जुग जमाना नाहीं रह गए हैं, अब लड़िके बदल चुका है, अब लड़िकन के अंदर अलग टैलेंट आइ गवा है, अब लड़िकन का केहू रोक नाहीं पाए। लड़िके जौन मन कहे तौने करिहैं, तू ओमन परेशान ना हो, बड़ा होइहैं तो सब सुधर जइहैं बाबू। ये ललका बहिनी, अरे तू अपने घरे जाओ, अब इनके मुँहे न लागो, नाहीं अब्बा ये कुछ जद बद कह देहैं तो हमरो तोहार दोस्ती होइ जाए खराब। तो चलो चली देखी आज इन्हें नन्हे मुन्ने का आज इनका बताइत है। 2 साल से लड़िकन का चड्ढी धोत धोत हमार हाथ गवा है खियाए, और ऐसा है कि अब हमसे ना हो पाए। अब चलो आपन इन्हे मुन्ने सुन्ने पुन्ने नन्हे ढुन्ने झुन्ने जे भी हैं, इन्हें सबका संभारो। हम चलित है परदेस, कमाब धमाब, वहीं रहब सुकून से भैया। हमरे बस के बात नाई है ई जौन है तोहार लड़िका देखब। देखियो ललका बहिनी, तनिक घरी में कचाई गे। अरे ये सब ऐसे होत हैं। और हमरे सब छोट भरे से लइके और 20-22 साल तक होइ जात है, तब तक पालित पोसित है, इनके सबका कुल करित धरित है। एकरे बाद बड़ा भए के बाद ये सब अपने कहानी बतावे लागत हैं। अब यह इन्हें देखो, ये कहत हैं चड्ढी धोइत है, अब भरे सभा में हमार बेइज्जती कर दीन। अब बताओ का करी इनके हम। आ जाए दे तू जिज्जी, ये सब ऐसे होत है। अपना सब जने साफो साफ बचा रही हैं और हम्मे सबका उल्टा सीधा जद्द बद्द कह के सुट्ट से निकल लेत हैं। चलो जिज्जी, चौका बर्तन कीन जाए। अब हमरे सबके काव बताई, तनी भर बतुआहू आए, मन मनसाहिन करे, तो पीछे पीछे पहुँच गए कि हमरे सब रमझल्ला करित बा। देखा तो भैया, ई मेहरारून के 3 घंटा से यहाँ रमझल्ला हुअत है, ओकरे बाद कहत ही पीछे पीछे चला आए। अरे बाबू, हम बहन बहुत कचान। अब जौन है ऐसा है कि आपो सब होई गए हो बोर। चलो चली, अब हमहू जाइत बाटे, कौनो परदेस जाए के जर जुगाड़ बनाई। अब एकरे बाद निकल ली यहीं से, हम गवा हन बहुत कचाए। और वीडियो अगर पसंद आए हो तो शेयर वेयर कइ दिहो, ताकि और लोगन का पता चल जाए कि हमहू जौन है वीडियो वीडियो बनाइत है। चलित है भैया, जय राम जी की, फिर मिला जाए कोनो नई वीडियो मा। जय अवध, जय अवधी।